के। पागल यहाँ। पैसा अपने हाथे से जेका दीन जात, जाए के दीन जात, हाथ जोड़ के भैया बाबू नमस्ते काकी माई कीन जात। तू प्रधान के दे बाटू पैसा बांटे बिने, अपने ये घरे बैठ के ई करत बाटू। अरे तो यार, हिसाब से बोला था। हिसाब से रहा ना, ये ईंटा उठाओ, अब बहन के फोड़ दे, हम तो जाते ही मार दे का था। कहो महंगू, महंगू। हाँ भैया, के आ? अरे अउबे राजू, प्रधान बोलता ही हम। अब प्रधान जी, का हाल ये है? हाल चाल सब ठीक है भाई, आपे बतावा। हमरो ठीक है, के आज हमरे घरे आई गया? अरे राजू, ऐसे कहा था जैसे जौन आटे हम अउबे जाब ना करी तोरे घरे। बिल्कुल, कहाँ आवत जात है? हफ्ता भर तो हो ही गया। अरे राजू, अब प्रधान है यार, एक घर ना देखे का है, गाँव भर में जानता है यार, 365 घर है, सब कुल घूमे के रहा था यार। हाँ, सही बात है। हाँ, अब वैसे हम कहे चली, बहुत दिन हो गया, महंगू से मिले आई, वैसे एक खुशखबरी सुनाई। कौन खुशखबरी? अरे, ता जौन बाथरूमो पास भरा है ना, हाँ। ले ओके पैसो आ गया, हम कहे चली दे आई 15,000 रुपये। लेकिन ये है प्रधान जी, हाँ। आप तो एकदम असढ़िया मेघा हो गए। कैसे? मतलब कि चुनाव नजदीक आन तो आप उधिराई गया हाँ। और इतना दिन से घर गिरा है, कॉलोनी देख चाही, बताओ कच्चे घर में रहत है, तू बाथरूम का पैसा देता है, बताओ कॉलोनी देवे पहले रहब खाब तो ना, तू पहले हगक जुगाड़ करावता हमार, बतावा, जब खाब न त हगब का हो? अरे महंगू, हमार बात समझा भैया, अब जानता है भाई सरकार बहुत घाटे में है, अब भाई जौन आटे बजट ना बना पावत है कॉलोनी के, तो ऐसी बढ़िया सबका शौचालय देख जौन आटे निपटारा पाई लेती है। अब बात का समझा। हम तो कहत ही शौचालय आ गया का बनवावा, तोहरे ई ना बन के तैयार भरे, उतने में तोहार कॉलोनी पास करा देब राजू हम। तो मतलब का होगा कि हमरे रहे के जगह ना रहा, पहले हम लैट्रिन के बाथरूम बनवाई हैं। अरे यार राजू, कहत ही देखा केहू ना पावत है। आई जो ना दुआर गोड़त हन प्रधान जी, हमका कुल नहीं तो ये देवाई दे। अब जब तू पावत है तबो ना लेता। हम कहत ही अब की जौन आटे का बनवावा, अगले पंचवर्षीय जितावा सबके जौन आटे कॉलोनियन लहराए लागे दुअरवा खुदे। कहो। हाँ। कॉलोनी लहरवा देबा त गिर न जाए यार। अरे हमार कहे के मतलब एकदम चमचमाउआ जौन आटे, सबका दुई कमरा वाली दे, तोका तीन कमरे किचन वाली दे। बड़का ही कॉलोनी दे दी। मतलब तू हमार वोट खरीदत है? वोट नाही खरीदत है, अब ऐसा कहबा राजू। अगर ई तरह वोट, मतलब हमका पैसा दे के लेता है हमार वोट, जब जीत जाबे त कहबा तोका पैसा देहे रहे हैं। अरे नाही, ई सब मानसिकता ना बा राजू, ई तो है हक आटे, एका हम ना देत ही। हाँ। एका सरकार देती है, जानता है? और हमार कोनो हक ना है ना कि तोका सबका जौन आटे पैसा दे, तोहार सबका अधिकार है, तू सब जौन पउबे, ई सब तोहार सबके जान ला करम किस्मत है। हम का जैसे तू सब चुन लेत है, एक मनई जान ला, गाँव प्रधान बना लेत है, ये बहुत बड़ी बात है हमरे ताई भैया। और केहू पैसा दे, केहू घरे के रोजी रोटी चलाउब, ई हमरे ओथम नाई ना, ई सब ऊपर वाले के देन आटे कि जौन तोका सबका मिल जाता है। चुनाव नजदीक आते सब ऐसे फेंकत हैं। हाँ, बाकी और टेंशन ना ले, बाकी और जौन चीज कहबे, जौन कम पड़े, अगर एक आध दुई बोरा रेता, सीमेंट, सरिया बताए, हम भेजवा देब अपने लगे से पैसा दे के राजू। चलो ठीक है, इतना हेल्प करता बहुत है। हाँ, बाकी और टेंशन ना ले, हम खड़ा ही जब तक, तब तक जौन है गाँव कोनो काम ना हो, मतलब कोनो काम रुके ना दे। अरे प्रधान जी बस करा, इतना मस्का ना मारे। अबहीं आप मस्का मारता हैं, बाद में हमसे मस्का मरवाइए। अरे नाही यार महंगू भैया, ई सोच ना रखा, सबके जान ला, जितना गाँव मनई बाटेन, सब जौन आटे हमार भाई समान है। प्रधान जी। हाँ। पसीना हो जाए। अरे कौनो बात ना, ना चलता ही, बाकी जौन आटे, जौन समस्या होए, घर आया बताया, सब ओकर समाधान होए। पिछले 5 साल से बतावत तो वही, आज ताईं कौन समाधान भा? अरे यार महंगू भैया, तू एक बात गठिया बैठा, हम कहत ही यार, फिर प्रधान जी। अरे यार, आदत हो गया है भैया। देखा, कोनो चीज के टेंशन ना ले। अब यार, हमरे हक में ना आए ना, हमरे अंडर में ना आए ना। का प्रधान जी, हक में ना आया, हक में ना आया, देखत ही। अब जो ना कहवैया हुआ, तू कहवावत आ। मैं कहा ना, हम तो सुनता ही यही। हमका कुछ होता ना हमरे लिए। जवन तोहरे काका है। हाँ। उन्हें कहा जो ना नमो कटाए देते नहीं यार। हाँ, तो सीधे सीधे बताए दे ना, आखिर खुल गई पोल ना। और जो ना कहते हैं इनके बाप सरकारी सर्विस करे रहन। अब तू बतावा यार, अरे हम कितनी कोशिश करी। हम कहते करे रहन ना, अबहीं देखत हा, जौन आँखी से देखत हा, ओकर देखे के चाही। हम कहते ही वोट ले आवत है, उहे चुनाव नजदीक आत वोट ले चला आवत है, बाकी 5 साल सुनबे ना करते, देखबे ना करते, जैसे प्रधान जी के आँखी ना आया है। अगर ऐसे रास्ता कहीं निकल जावे, एक नजर से एमुन आँख न घूमे। अरे नाही, ऐसा नाही ना, गाँव में तोका ऐसा एक एक स्थान हो बताइ दी कि जहाँ जहाँ हम पहुँचे होई, हमका याद ना हो। बाकी चलत ही देखा। फिर? ओटवा देहा, बाकी सब काम होए। ओटवा देबे, देखब अब क्यों हम। ठीक है। चुनाव नजदीक है, असड़िया में एक खान उतरई है सब। ऑर्डरवा दे देहे बाटे कि नहीं? कथा के ऑर्डर? अरे वो एमा झुमकुआ के। लाई ये है का? 10,000 रुपये मोबाइल उधार ली रहे, ओके बे पड़ी रही, ओके दे दी नहीं, पाँचे बची है, 5,000 में कौन हुआ झुमका झुमकी बने? हमरे गुस्सा जिन लगवा, बता दे, ठीक बा? का पहिनब हम? अरे भैया, रेडीमेड लाई ले 30-40 रुपया के, उहे पहिना। नाही, हमार जब सोने का, हम सोने के पहिनब, ठीक बा? हमार बनवावा बस, हम कुछ ना जाने। अरे पगला, उ सोना पहिने भाई, जौना बीमारी चली बा, तोका ना पता है का? हमका तू मरे दा, बीमारी बीमारी होए दा, हमसे ऐसी ना मतलब, हमका हमार झुमका चाही तो चाही, बस चाही जैसन चाही। अरे तो अब भाई तो ना बन पाए, अब पैसा कौड़ी होए, प्रधानी जीतब, ओकरे बाद ही बने। काहे मरिए सास तो काहे आए आस, काहे ता प्रधानी जीतबे तो काहे हमार झुमका बने? हमसे अर्धानी प्रधानी से ना मतलब बा, ठीक बा? हमका हमार झुमका चाही तो चाही बस। एक काम न करा। का? जौन हरवा बाटे, हाँ। दे दे तू, ओका बेच के प्रधानिया में लगाए दे तो पक्का है जीत जा प्रधानी पे। धाय देबे घूसा ना, ठीक हो जाबे, इहो जान ले तू। झुमका तो हमार बनवाई ना पावत बाटा, हरो दे दिया, हमें पागल कुत्ता काटे बा का? अरे पगलऊ, तोहका का पता, 3 लाख रुपया और खर्चा कर दी प्रधानी में लगभग लगभग ना। तो जान ले 100% है निकले निकले का है सीट आप। नहीं, तू एक काम करा, अपन कोनो किडनी उडनी बेच दे और पैसा पाई जाबे। अपन ले ले प्रधानी चाहे लड़ा चाहे जोन करा, हमसे ऐसे ना मतलब रे। ओइसे हमार झुमको बन जाए। पागल, यह किडनी इतना आसानी से ना बिकात। कैसे ना बिकाए? चला हम बिचवा देब तोहार किडनी पिडनी, ओइसे कोनो काम के ना बा। किडनीये ना काम के बा। हाँ। अरे का बताई, अब तो काम देखा, हमार दिमाग फिर न चाटो। हमका प्रधानी में गणित लगावे के है, कैसे केका गिराए, केका उठावे के है, समझत या कि ना? हमार झुमका कैसे बने, कहाँ से न बने, कैसे न बने, एका तू दिमाग लगाए के बनवावे बस। अर्धानी प्रधानी के चक्कर में ना पड़ा, नहीं ठिकाए ना, इहो जान ले एक बात। अरे तो हम कहा थे, अब हियाँ हमका दिमाग लगावे देबू तब तो लगाओ, झुमका कैसे बने? हाँ, सोच समझ के हमका सुबेरे तक झुमका चाही, बता देते, नहीं त हम गोड़ हाथ तोड़ के बैठाए देब। चला ठीक है, जा। साला गजब सार जियरा का आफत होई के प्रधानी का लड़ाई के ठान ले नहीं, पैसे की कमी पड़ जाती है साला। साला कुछ समझ में नहीं आवता है। ई कौन बीमारी हो गया है तोरा? सपना देखत है का? अरे बाबू, प्रधनिया बिना ना एकदम जान ले गणित सेट करता ही। अरे जौन तमाचा है, प्रधनिया बिना गणित सेट करबू। चल के पहले बेरनी खेत बनवाओ, सबको पड़ गया है बेरन डाली। अरे तो बेरन सेरन हम का करे डाले, जा बतावत है। हम तो लड़ब प्रधानी ना, प्रधानी के दिमाग लगावत ही, कैसे वोट घींचे का है, कहाँ से के का गिरावे का है, के का उठावे का है। मतलब तोरा प्रधानी भूत चढ़ गया है, तोका समझाया कि ना ओ दिन? अरे समझाया भले भरे, मतलब जानता है, वो हमारे एकदम पूरा एकदम पक्का है, पूरा गांव के पब्लिक अपने एकदम हमरे साथ है। हाँ, वह सब कहा थी कि 500 वोटवा, 400 वोटवा, ये सब अपने आटे। जब लड़बे खड़ा होबे, जब वोटवा गिरे तो पता लागत है, तब मुँह नेनुआ हो जाते बाहर एक बार। अरे यार बाबू, इतना रुपया बंटवा दी, नहीं जान लियो कि एकदम सारी पब्लिक का बताई, शर्म के मारा देत जान लिया, कितनो कम चार ओर से वोट गिरे। रुपया बांटे से ना वोट मिला, ठीक है ना, व्यवहार से वोट मिलत है। अरे तो जौन तोहार व्यवहारवा बा, उ कौनो दिना काम आई? हमार व्यवहार बा, हम केहू के लगे गए? तो काहे ना जाता है यार? हम जानत ही ना कि वोट ना देंगे, व्यवहार के इतना बड़ा होंगे। अरे ऐसे थोड़ी यार, तू वह बात करत है यार। का काका, तू सब पाया? का हो? प्रधान पैसा बांटता है। पैसा बांटता है? हाँ। अरे तो यार, हम का करे पाउब? हम खुदे दी नहीं प्रधान के कि ला पैसा बांटा पूरे मौजा में, अबकी हम प्रधानी लड़त ही ना। लेकिन वो तो अपने नाम से बांटता है, कहा ना अबकी वोट हमहिन सब का देत जाया। अपने नाम के बांटता है? हाँ। अरे यार, ऐसा हो ही नहीं सकत यार, हमसे पैसा ले आया, कहन हम सबको दे देबे तोहरे नाम से। हम 5000 दे अरे नहीं, पागल यहाँ पैसा अपने हाथे से जेका दीन जात, जाए के दीन जात, हाथ जोड़ के भैया बाबू नमस्ते, काकी माई कीन जात। तू प्रधान के देबा तू पैसा बांटे बिने, अपने ये घरे बैठ के ई करत बाटू। अरे तो यार बाबू, वो कहे ना कि तू टेंशन जिन ला, हम प्रचार पूरा कर देब। जौन हमार जौन आटे प्रधानिया में वोटवा गिरा रहन ना, उन्हन जितना वोटवा सब तोहरे जान लो, सब गिरवा देब। एनहु लड़त है का प्रधानी? हाँ यार, हमहू लड़त है प्रधानी, अच्छा खासा पैसा यार प्रधान के दीन है, मौज म खर्चा करता है यार। अरे यार, वो अपने नाम के कुल खर्चा करता, कहत है भैया अबकी वोट हमहिन के दे, 5000 हमहू के दीन, हम तो उन्हीं को वोट दे। ले, सुने। तो फिर बताई प्रधान का, फिर वह हाल है, इनके गिरे अब लागत है। अरे सुने, वह हाल ना है, प्रधान है, ओकरे पास दिमाग का है, राजनीतिया दिमाग खेलत है, मारे रहे हमका लगता है, वही के बदला लेता है इनसे। अरे तो बदला लेता है ना, तो एक काम करा, 80 रुपये दे बताई, 80 रुपये दे, किटकिटाई पिक जाई, अबकी थाप थाप गिराउब उनके हम। हाँ तो हमहू चलब सथवा। हाँ तो दोनों जने पी लीन जाए, चलो। हम ना जाब, पता लाग पुलिस उलिस बुलाए दे तो हमके जाए बुढ़ाई दाएं जेल रखावे। तभे तो प्रधानो दिना कहते रहन, उनका हाथे से ना मारब, उनका हम राजनीति कई के मारब। इतना बड़ा उनके दिमाग है। अबे सुधर गया कहत ही। तू टेंशन न ले बाबू, जात ही ठेका, जा। ठेका जिन जा, बिना पे चला, बिना पे चला, हिम्मत हो बात करके दिखाओ मार के। हाँ तो चला। हाँ चला। चला, कुदार उदार जिन लेके आया ना, गुस्सा आ जाए तो फिर मारू दे। बतावो ले, रामू काका के सहेजे रहे, आज जौन आटे हमार क्यारी सही कही जा, पर उनहु जौन आटे काम करे के मन ना कहत, बुढ़ाई गया, कुछ बोलू ना सकी तो उनका, अगर कुछ बोलब तो लाग जाए खराब उनका। का हो ए प्रधान? का भा हो कल्लू, का भा? का हम सुनत ही। अरे का सुनत हा राजू? कि जौन पैसवा बांटत हा, केकरे नाम से बांटत हा? अरे राजू, तोहरे नाम से बांटत है का अपने? मतलब हमका यार तू लंठ समझे बाटे, हैं? लंठ समझे यार? लंठ है ये तो का समझे क्या हम? अरे का भा बतिया, का भा जौन बाप पूत चढ़ा आया है दुअरवा एकदम सिनवा पे चढ़ के। अब आई जान ले थापे थाप मारे लागा बात सेंस में ही हम। हाँ। इतना रुपया तोहका 2.5-3 लाख रुपया दीन, आ तू जौन अपने नाम से कुल मौजा भरे में पैसा बांटत है कि जौन आटे हमका अबकी प्रधानी लड़े का है लेत जा। अब आए अकिल। कौन अकिल? अब आए, वही दिन मारत ना जाने है, ये कहा थे असली खेल। तू सब पी के बौरा थे, हम बिना पिए बौरा थे। हाँ, तो अगर अबहीं हाथ लगा देबे ना, हाँ। बापा पूतक चोरी केस में भिजवा देब जेल। अरे चला, हाँ। तोहरे से ऐसे आवे जाए, तोहरे से प्रधान के ना ऐसे उंगली पे नचाए दे, तनी दे। अरे जा भाई, तो तू नाचा तो का कहत रहे बाबू, हमका पी के चले दे बस। हाँ। पी के चले। पे बतला ना, का शर्म लागत क्या का? तो ले फिर बतला लेना बिना पे, जब हम बिना पे, जब उस दिन पे रहे तब इनका थापे थाप दे रहे। अब भाई ना कह सकता थापे थाप का कह लेंगे? अरे सीसीटीवी कैमरा लगा है। हाँ तो सब रिकॉर्ड होता है जौन बतलाने की, तो हाँ। पैसा देते जितना दे आए। तू केथक पैसा दीन है, कहाँ पैसा दीन है? एके मतलब तू हमसे दलाली करावत रहा, आप पैसा बंटवा के जौन अटे प्रधानी जीते के चक्कर में रहा। हमर सुना। हाँ। जितना पैसवा दीन ही ना, हाँ, हाँ। हमरे पास आदमी रहे, सारी फोटो खींच खींच रखे हैं। कौनो बात ना, दिक्कत ना है बा हमका, हम आप सब साबित कर ले जाब। हाँ, साबित तू करे, तो हाँ। हम देखी साबित कराई थे। हाँ, टेंशन ना ले, जा तू सब आराम से। तू ले, अबकी देखे तो प्रधानी तो कैसे लिपवाई था। हाँ, अरे जा, तोरे साथ लीपे वाले ना बहुत जने पीछे लागे, हे देखा जाग तहाँ होई गए। गदेला हा, तनिक हिसाब से बोला बस। हिसाब से रहा ना, ये ईंटा उठाओ, अब बहन को फोड़ दे, हम तो चाहते ही मार दे का था। बता हम तो चाहते ही फोड़ फाड़ दे। मार दो, मार, मार दे, तो बरोबरी का मार। हाँ, हाँ, अब भाई तो का सबका कैमरा लाग आया। लगा घुमा दे, जो ना तो जेल के चक्की। तोड़ दी। टेंशन ना ला, घर से निकल कतौ। हाँ, रास्ता में, रास्ता में। हाँ, कोनो दिक्कत, हम चलते आज एप्लीकेशन दे दे, बाप पूत आ रहे हैं, दुआरे चढ़ के धमकी दे हैं। अगर रास्ता बिरास्ता हमका कुछ होता है, नहीं, दू जने जिम्मेदार होंगे। अरे जा, तोरे पास कौन प्रूफ, हम धमकी दी नहीं? अरे यार, जितना लगा कैमरा सब में वॉइस रिकॉर्डिंग आ जाता है। तो भैया, 100 मीटर की रिकॉर्डिंग ना हाँ, देख के तोरे मुड़वा पे लगाई। कहाँ बा? फोनवा, फोनवा देखा।